हे भैया, तनी एक ठंडा वाला दे देता। कौन ठंडा वाला चाहे बोतल? अरे उहै जवन कुल लवंडे आजकल पियत हैं फैशन के नाम पे भैया। अच्छा, अच्छा। हाँ, लियाओ भैया, जल्दी लियाओ। ए भैया, एक हमहू के दिहे। चंदे गुरु, तू? का यार भैया? कहाँ आइ है? अरे बजारे यार भैया। ई बाजार है? अरे सब्जी लेके रहा। अच्छा, ये आलू मिलत बा, भाटा मिलत बा, बैगन का मिलत बा? अरे यार भैया, हे बोलाए लेहन, तनी हाल चाल भी ना पूछत रहन कि तोहार धनवा लग गया कि नहीं लग गया। सुने, ठंडा मांगता है ना? अरे यार भैया। चलता हम तोहरे बाबू से बताओ। ए, ए, भैया, तोहार गोड़वा तोहरे बाबू से हम बताओ। ए, भैया, जिन बताए यार, आजकल तो कुल लड़कियां पियत हन भाई, इतनी गर्मी पड़त, हमहू के एडजस्ट करे दे। तब एक हमहू के ले ले। पैसा नाहीं बे यार। तब हम बताई दी। ए भैया, ले लेते। ए भैया, दू ठे दे, दू ठे। हाँ, दू ठे। देखा, तीसरकवो कौनो ना आइ जे, न कहीं हम